अरे बनवारी भइया, ई तुहें के हलाल कइ दिस भइया? जइसे मने ई मुड़वा उड़वा फुहर लिहे हो, तो कहूँ एक्सीडेंट वेंट होइ गा है कि कहूँ मोटरसाइकिल से लड़ गया हो कि गिर पड़ गया है, ई तुहें भइया के फुहर फार दिस है? अब मार के एकदम हलाल कइ दिहे बा तुहें, जइसे मने कुछ गड़बड़ बात है कि मने चोटाए वोटाए गयो है कि कहूँ गिर उर पड़ियो है। नहीं काका, तू जानी नहीं पायो है। बनवारी भइया आजकल नया शिकार में है, नवा शिकार खेले गए रहिन, बस पकड़ के कुल हुरि डारिन है। ना, ये बहुत हुरि गइन है। अरे हम वहीं रहेन, धइका कुल हुरि दिहिन है, मने हमरे छुड़ाए छूट गइन है, नाहीं तो मार के इनके हाथ गोड़ कुल तूर डरते की। अरे हमरे छुड़ाए तो रुक गइन, नहीं इन्हें मारी डरते कुल। देखो काका, मजा ना लियो हमार, पूरी देह पिरात है हमार। अब आगे हमें माफ करो, जाए दो, मैं जहाँ जाइत है काका, जाए दो, अब कुछ ना बोलो। अरे नाही हो बनवारी, तू कहाँ से बतियावत हो? हद भय नहीं कहे। मने हमरे यह गांव में रहते हुए और केहू बनवारी के ऊपर हाथ उठाई दिया है? ई तो भइया संभव नाई है। तू खाली नाव बताओ, नाव बताओ, नाव भर तू बताई दियो कि तोहरे ऊपर हाथ के उठाइस है। अरे उनका हाथ कलम करवाई दियब हम। ई जबान है पेरई प्रसाद के, चाहे आज जवन कुछ कइ डारे पड़े। ना पूछो काका, तो बहुत नीक है। आत्मा बहुत दुखी है, अंदर से एकदम आत्मा बहुत दुखी है। ना पूछो काका, यतना अड़बंगे अड़बंगे कुल मारिन है काका कि अब तुहसे काव कही हम। ई तो कहा वही चिरौजी बाबू रहे मौके वारदात पे, तो हमार जीव बची गए, नाहीं तो ऐसी ऐसी जगह कुल मारत रहे कि परनवा निकर जाए हच्च से। अरे तो तू किहे काव रहे हो नास भय नहीं का, हम यह जाने का तो प्रयास करित बाय। ऐसे सेती में सत्यारे में थोड़ी ना केहू के केहू मारे लागत है। कुछ ना कुछ तो बात बतकही भय हुई ना, तबे तो मारे हुइहैं। ऐसा नासे में और बिना मतलब के केहू मारे पीटे लागी? कुछु कय कहाँ पाए रहेन काका, जब कुछु करे धरे होइत, कय पाए होइत, तब तो जियरम संतुआ खाए रहा काका। ई चलो कुछ किहन तो ठीक है, मार खायन। आ हियाँ तो हम कुछ किहो नाई पायन काका। गौ किरिया खाए कहित है काका, कुछ न किहन। तौन अब सारिया कुल अड़बंगे अड़बंगे जगही कूट दीन हम्मे। ऐसन है बनवारी ना, ढेर ज्यादा होशियार बने के कोशिश तो तू करियो ना, जानियो। जवन बात है तवन साफ है साफ कबूल दियो, जानियो कि नहीं? अब देखो काका, बात यस रहा कि धनबू के गवन या है पारऊ। गांव भर एक मेहररुए गए रही, उनके दुलहिन दिया खाए, तो सब मेहरारू मिलके बड़ा तारीफ करत रही कि अरे उनके मेहरारू बड़ी सुन्नर ही, बहुत बढ़िया ही, बहुत सुंदर ही। अब देखो काका, जब इहे कुल हमहू सुनेन तो हमरहू मन में हौसला भय, हम कहेन लाओ तनी हमहू देख लियई कि केतनी सुन्नरी बाय। उहे चला गए रहेन काका। मोहरवा खाली बैठबे भर करेन है, यार वार तकते रहेन कि कौनो वर निकरे त तनिक भर देख लियई। बस पता नहीं कैसे मोहरवा कुल वन्हन के पता लाग गए। अब वही मोहरवा पे लथियर लथियर यस मारिन है काका कि तुहसे काव बताई। वही मोहरवा पे लथियर लथियर मारिन, वो देहिया हमारे एकदम कथरी कै डारिन, मारिन एकदम देहिया काका। शिव, शिव, शिव। बताओ, पावे न जाए कुछ, झूठे मार के देहिया गूलर कई दिहिन कुल। तुहें ई कुल करे के जरूरत का रही बनवारी भइया? जैसे तोहरे आपन निजी मेहरारू बाय और दो तीन ठौरा लरिको हैं, घर कुरिया पशु परानी सब कुछ हइये है, पूरा कुल चीज से तोहार घर भरा है, तबो तू झूठे बौरान रहत हो। और उहो दूसरे के मेहरारू देखे करती, गजब के बतकही कइ डारे हो यार तू बनवारी भइया। बताओ, पादे खत्ती तू लाठी के मार खाइल हो बिना जरूरत के। का जरूरत पड़ी रही तुहें एका कुल करे के, हैं? बताओ। अब एका कुल ना बताओ काका, हम्मे बदला चाही, पूरा बदला लियब हम। जब तक वन्हे हम मार नाई लेबे, तब तक हमरे आत्मा के शांति नाई मिली। चाहे हमें सारे जेल काटे के पड़े, 10-5 हजार रुपयो खर्चा करे के पड़ी, हम कुल में तैयार हई। बाकी ढंगू के मार दिहे, हमरे जीव में कल नाई है। नाई, जैसे देखो फौजदारी तो नाई ठीक है बनवारी भइया। जैसे देखो बनवारी, गलती तो तोहरो है भइया, जब उनके मुहारे तू ना गए होत्यो ऐसन कुल हरकत करे, तो वह काहे मरते तुहैं? तोहरे घरे आए के तो तुहैं केउ मारिस नाई है। गलती यमहन तोहार जादे है, यही खातिर संतोखै करे लाभ है भइया। और फौजदारी के जौन तू बात करत हो, फौजदारी में भइया कुछ नाई धरा है। हाँ बनवारी, सही कहत हैं चिरौजी भइया। जैसे पुलिस के लगे जाबो तो 4-6 हजार तुहूँ से लियाई, वनहू से लियाई 4-6-10 हजार रुपया, और लियाई, लइ जाए दोनों जन के बंद कइ देई, और ओकरे बाद में 4-6-10 हजार रुपया लियाई, तब तोहरे लोग के छोड़ी। तब कुल मिलाए के रुपयवे डांड़ हुई। जैसे दूसर बात है, छिनरई उनरई के मामला में ना मनई मारह जाता है। यका लिख के धइ लो हमार बात, चाहे सोने के मनई हुए, लेकिन अगर उ सार छिनरहा है, बिना मार गए ओका कोनो गुंजाइश हइये नाई है। धरती कौने कोने में चला जाए, बिना मार खाए उ रह नाई सकत। जैसे काका हम उनके मेहररुआ के देख सुन लिहे होइत, कुछ कहे होइत, पकड़े होइत, तब मारे होते तो कुछ चलाओ रहा। खाली बैठे खरती हम्मै मारिन है, धई के हलाल कइ दिहिन काका। ई ना बर्दाश्त करब काका, ई ना बर्दाश्त करब, चाहे 4-6-10 हजार रुपया लागिन जाए। जाओ बनवारी भइया, तू तो सेती में दहिया आपन चूरा करवाए लिहो हो। जैसे तुहैं जब धनगू के मेहरारू देखे के रहा, तो हमसे काहे नाई कहो? हम तुहैं ऐसन राही बताए दिहे होइत कि दिना भर चाहे जौने ओर से देखतेउ तू, उल्ट पलट के देखतेउ, केउ कुछ कहि न पावत तुहैं। लेकिन तोहार गलती यह है कि तू हमसे मिलबे नाई कर्यो। इहो गलती तू कर डार्यो। जैसे गजोधर पांड़े यह कुल मामले में बहुत अनुभवी हैं, पूरा 30-35 साल के अनुभव है इनके पास। तुहैं जब ई कुल करे के रहा तो पहले पांड़े जी से तू मिला होत्यो, इनसे कुछ राय मशवरा कुछ पूछ लिहे होत्यो, बताए देते, बताए देते, प्रेम से देख के फट से अपने घरे बैठा होत्यो। बकिर तू अकिल लगाए के यक्को काम किहौ नाई बनवारी। जैसे यह कुल मामले में तोहार मदद करे लायक है नाई। कुल सगरो सारा गलती तोहरे डंडियात है। तो भइया, यमहे हम गलत थोड़ी न बोली जा पब्लिक के बीच में भइया। भइया, गलती किहो तो मारा गयो तू। अरे मने हद भय महाराज, उनके अँखिए से हम ली लेत उनके मेहररुआ। हाँ, देख लिया तो उन्हें एक निगाह। और काव कह डारी, चले हो बतकही करे। यस है काका ना, हम उनके घरा वरा फूंक दियब, चाहे सार हमार फांसी होइ जाए। हमरे ऊपर वह हाथ उठाइन है, हमरा नाव है बनवारी, हल्का फुल्का हम्मै ना समझें, जान लियो। बेच देब उन्हें 10 बीघा, लेकिन उन्हें सारे सुख से हम जिए न दियब। हाँ, उन्हें हमहू बताए दियब कि बनवारी हुए किए। बाय बनवारी भइया, तू हरदम बुरबकै वाली बात बतियावत हो यार। जैसा देखो नवा नवा धोबी कथरियो में साबुन लगावत है भइया। जैसा उनका मेहररुआ अबहीं 3 रोज भय है आए, जैसा 2-4-6 महीना बीता हुअत, वनहु क मन तब तू देखत्यो, जस मन तस देखत्यो। अब यमहे 3 दिन का मामला, अब दूसर में तू मूसर पहुँच गयो है। हाँ, हुआ तब वो करबे काव करें। यस है बनवारी भइया कि यका कुल किहे कौनो लाभ हुआ बाय नाई। सारा गलती तोहरे डंडियाई, जहाँ 10 मनई बैठी हैं, वहाँ तोहरे गलती कुल डंडियाई। जैसे हमार कहा मानो तो जाए के दवाई वाई ले लियो, और वह लगाए वगाए खाए वाए के बैठो और समय के इंतजार करो। मने हमहू कुछ बोले देबो कि तोहरे सब अपने धई के हूले रहबो? मने बोलो ई दादा, मने तुहें के रोक पाई यह धरती पे? जैसे हमार कहे के मतलब बा, केहू के मेहरारू देखे के है, तो ओकरे घरे जाए कौन जरूरी है? हैं? जैसे हमार कहे के मतलब, ओकरे घरे जाए कौन जरूरी है? सोशल मीडिया खोलो, पूरे इलाका भरे में एक से एक ईमानदार, इज्जतदार, कसम खाए वाले घर के मेहररुए, घर के मेहररुए नाचत गावत हिन भइया, कपड़ा उठाए उठाए, कमर हिलाए हिलाए, शॉर्ट स्क्रीन जूम कइ कइ देख लियो। जब तक जीव जुड़ाए न जाए, तब तक देखो। के काव कइ लेई तोहार? अब ई कुल ट्रिक तू हमसे पूछतै नाई हो, झूठे पहुँच गयो तू उनके मुहारे फफबाई के। अब बताओ, तब तो तोहार का होई? कूटि नाई जाबो, फोरि नाई जाबो, तब का होई? हाँ हो बनवारी भइया, ई बात तो हमरे खोपड़ी में घुसरबै नाई करिस। अब यही कहत हिन अनुभव, हैं? अब पांड़े जी का अनुभव तो इस्तेमाल करबै नाई कर्यो। अरे, गौवाँ भर में सबके केहू 2, 4, 10% छोड़े के बाद में सबसे इज्जतदार जे बनत रहे, उनका घर छोड़े नाखून ना देखे पावत रहत हो। तेहू आजकल सोशल मीडिया पे ठुमका लगावत है, ऐसा ऐसा नाच देख के तबीयत खुश होइ जाए। अब तू यह कुल टेक्नोलॉजी का इस्तेमाल करता ही नाई हो आजकल के जुग मा, और तू पहुँच गयो हुआँ, मार खाइ गयो। अब मार खाए वाला काम तो तू अपने कियो है भइया, तुहें काव कहि देई हम। हाँ, हर्रे ना रंग ना फिटकिरी ना चोखा। अब नाच देखे जाओ तो शुक्रिया अदा करावे और रुपया पैसा देवे के परत है, और सोशल मीडिया पे तो एकदम फ्री है। अब फ्री में एकदम सियती मा, बस खाली 250 रुपये के डाटा रिचार्ज कइ लियो, बस प्रेम से दिन भर बैठ के देखो। अब जैसे काका देखो, ई कुल आइडिया जब शुरू से हमें पता हुअत तो अहमियत हुअत तो काहे का हम यह कुल में बझबै करे हुई। लेकिन काका, बिना बदला ले लिहे हम मानब नाई। ना, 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 बिल्कुल नाई मानब। कौनो गुंजाइश हइये नाई है। बिना वन्हे मार दिहे हम संतोख नाई करब काका। और जो कहूँ न भेटाने हुए तो उन्हें हम हगत में मारब। लाठी लइके हम रखाइब गाँव के बहरे। यन्हे बैठ के जहाँ पाई जाब, जहाँ पाई जाब, तहाँ यन्हे हम बीसन लाठी से कम नाई मारब। बा यार बनवारी भइया, देखो मार पीट के बतकही तो ना करो। जैसे तू धनगू के मेहररुए तो देखै चाहत हौ, यही खरती सारा मामिला भा है। तो चलो हमरे घरे, वहीं 52 इंची का एलईडी स्क्रीन लाग बाय। चलो वहीं खोल दी थई और निकाल दी थई फोटो, जूम कई के वहीं प्रेम से बैठ के देखो, जितना देख पाओ वहीं बैठ के फैलहरे देखो। जब गौवाँ में कहीं सब कि बड़ी सुंदर है, बड़ी सुंदर है, तो हम फट से सोशल मीडिया पे उनका आईडी फ्रेंड रिक्वेस्ट भेज दिहन। बस हेलो हाय भी चालू है। चलो तुहें एक से एक नाच के वीडियो दिखाता हूँ, तबीयत हरियर होइ जाई तहार, मारपीट भुलाई जाबो बनवारी भइया। समझत ना हो, समझत हो? आओ चलो चली। सही कहत हो भइया। मने अबहीं तक पांड़े जी कब्बो झूठ बोलबे नाई करिन, 55 साल के होइ गइन। और कुल मामला में तो मानी लेइत हम एक बार, लेकिन यह कुल मामला में केहू पांड़े के सानी नाई है। 100 किलोमीटर तक अगर पांड़े खेद डरबो तो मिलिहैं। जाओ, जाओ तू प्रेम से पांड़े घरे, वहीं जवन देखावे तवन तू देखो, और मामला जब अस्थिर होइ जाई तब आयो। समझो कि नाई समझो? नाई, नाई, ई तो संभव नाई है काका। मार तो पहिले नाई भुलाब हम। जाब पहिले प्रेम से देखब, फोटो लियब, उलट पलट के देखब, ओकरे बाद उनके आईडी लियब, तब कहानी शुरू होई कुछ। अबहीं तो देखे पे पहिला फोकस है हमार। हाँ तो जल्दी चलो देखे के होय तो, काहे से हमें जाए के उखुड़ी छोले, हमरे खेते मजूर लाग हैं, सत्यार नाई हैं हम। जैसे देखेन तुहें मारत पीटे सबके तो हमरे दरिया के लाग गए, हम कहेन कि चलो दरिया दरी देखाए गए, हम वहीं चली तो इनका मनोकामना पहिले पूरा कइ दी तो बाद में गन्ना छोल जाई। यह कुल मामले में पांड़े जी बहुत दरियगी मनई हैं, उनके करिया एकदम मस्का जानो मस्का, तनिको भर आँच पावत है, तनिके घरी में टघर जात है। चलो जल्दी चलो, टाइम नाई है हमरे पास। हाँ, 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 चलो पांड़े जी, चलो, चलो, चलो भइया, चलो। तो भइया लोग, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो। जैसे देखो भइया, विशेष तोहरे लोग से हमार जुड़ाव है, चैनल का सब्सक्राइब कइ लियो, हाँ, और जैसे वीडियो और सबके लगे पहुँच जाए। तो यही से भइया कही थई कि जुड़ाव है तोहरे लोग से, तो चैनल का सब्सक्राइब कइ लियो, लाइक कइ दियो, कमेंट वमेंट कइ दियो, और मिलब अगले वीडियो में, अगले भाग में।